राम राम भैया, कविता के सीरीज मा आज हम एक किताब के जिक्र करब, जियो बहादुर खद्दरधारी, जौने के संपादन अटल तिवारी भैया और अमरेंद्र नाथ त्रिपाठी, अमरेंद्र अवधिया भैया के है। और उनमें में से एक कविता हम आपका सुनाउब, सुना जाए। जियो बहादुर खद्दरधारी, किताबो के नाव ये हुए, जियो बहादुर खद्दरधारी। जियो बहादुर खद्दरधारी, ई महंगाई, ई बेकारी, ई महंगाई, ई बेकारी, आज के समय का ही दर्शावा गए बा। ई महंगाई, ई बेकारी, नफरत के फैली बीमारी, और दुखी रहे जनता बेचारी, जियो बहादुर खद्दरधारी। मनमानी हड़ताल करत हो। नेता लोगन के कहत है कि हड़ताल वो अपने मन से कइ देत है, और मतलब वो अपने मुद्दा ताई करत है, जनता के मुद्दा ताई कबो कभार करबो नाहीं करते। तो मनमानी हड़ताल करत हो और देशवा का कंगाल करत हो और खुद का मालामाल करत हो, तोहरेन दम से चोर बजारी, जियो बहादुर खद्दरधारी। धूमिल भय गांधी कै खादी, पहिरे लागे अवसरवादी। धूमिल भय, मतलब गांधी जी के कपड़ा माना जात है ना कि खादी के, तो ओके वजह से तंज कसत है नेता लोगन का कि धूमिल भय गांधी के खादी, पहिरे लागे अवसरवादी, और या तो पहिने बड़े प्रचारी, देश का लूटो बारी बारी, जियो बहादुर खद्दरधारी। अगला पंक्ति बा कि तन कै गोरा, मन कै गंदा। नेता के पूरा रेले है एमे कि तन कै गोरा, मन कै गंदा, मंदिर मस्जिद नाम पे चंदा, सबसे बढ़िया तोहरा धंधा, ना तो नमाजी और ना तो पुजारी, जियो बहादुर खद्दरधारी। न इन्हें नमाज से मतलब बा, न इन्हें मंदिर से मतलब बा, बस सिर्फ लड़ाई के, अपन वोट बैंक के, इनके अपन पूरा उहे मामला रहत है। तो आगे फिर रफीक जी का कहत है, सूखा या सैलाब जो आवे, कि नेता ताई का का सच बा, सोच ले कि सूखा या सैलाब जो आवे, तोहरा बेटवा खुशी मनावे, और घरवाली आंगन मा गावे, मंगल भवन अमंगलहारी, जियो बहादुर खद्दरधारी। अगला बा, झंडे झंडा रंग बिरंगा, और नगर नगर मा कर्फ्यू दंगा, खुशहाली मा पड़ा अड़ंगा, हम भूखा तू खाओ सोहारी, सोहारी माने पूड़ी, हम भूखा तू खाओ सोहारी, जियो बहादुर खद्दरधारी। अंतिम बा कि बरखा मा विद्यालय ढहिगा, वही के नीचे टीचर रहिगा, नहर के खुलते दुई पुल बहिगा, तोहरेन पूत के ठेकेदारी। बिहार ताई सच बा, केतना बिहार ताई सच बा कि हुआं पुल बने से पहले न ढही जात है कि नहर के खुलते दुई पुल बहिगा, तोहरेन पूत के ठेकेदारी, जियो बहादुर खद्दर। धन्यवाद।